एक काम कर, चला, चला, हम चलत ही ना, घरे चलत ही। देखा, बात मान जा, हमरो बात कुछ माना करा। एक आध दुइ दिन रुक जा। अच्छा, तू पहले हमारे शांति से दिमाग से सोचा कि अगर हमने घरे रहब, मान लो फोन ही ना बतियेबू ना, बाकी टाइम तो मिले अइबे करब, कुल आराम से। बहुत मिले आवत है यहाँ, अब आज खाली बाबू बजारे चला गवा है ना, वैसे तो दिना भर ही राउंड मारत रहत है। तो का करबू तब? हाँ, चला, हम नहीं जाने, हम नहीं जाब घरे लौट के, हम फिर जाब कतो नदी उदी में कूद काद के मर जाए, ओकर इल्जाम तोहरे पड़ जाए। अच्छा, ऐसे जिन करा, चला तब, चला तब, लेट जिन करा, सारे चला। हाँ, चला, चला। चला, कहाँ चलबा तब? हाँ? कहाँ चलबा? अब दुइ जने है निकली जौने, अब रास्ता कतौ तो मालूम ना हो, जहाँ तक चले रास्ता ले जाए, वहाँ तक चलते ही रहा, कतौ और का करे? कैसे जहाँ तक चले रास्ता, कहाँ तक चले? अरे यार, चलत है कतौ पैसा के व्यवस्था करब, कतौ ट्रेन पकड़ब, मुंबई, दिल्ली, और कहीं जहाँ चले के रहे चलब, ओकरे बाद देख जाए व्यवस्था, ठीक ना? तब चला जल्दी, का खड़ा है यार। चला, चला। का करत है? अरे का हो, बैठा, बैठा, बैठा। एक मिनट। अच्छा, हम कहिए। तनका हम कहे गेम खेल लेई। दिन भर गेम वही खेला करा खाली, बस और कौनो काम नाहीं बाटे। का भा? का भा हो गई? अरे ला, तोहर बिना देखत हो तीन तीन चार चार ठे भैंस लिया गए है, आराम से मस्त। अब हमने भाग के तो आई ही घरे से, अब तीन चार ठे भैंस इतना जल्दी कौनो बिजनेस होए ना। अब चार ठे भैंस लिया ले, चार भैंस जान लू, एक तरह से जान लू 4 लाख के माल है। खाली जान लू, बस तू खाली एकर कारबार संभारे रहा, ओकरे बाद आवे वाले समय में लप देना भैंस बियाए, एकदम दूध बेचब, ओकरे बाद पैसे पैसे होई। कब तक होई एन्ने? कितना दिन से, जब से भाग के आई ही तोरे संगे, तब से यही भैंसिए के संगे खाना, पीना, सोना, उठना, बैठना, कुल यही भैंसिए के संगे। हम तोरे संगे मुंबई भाग के यही बदे आए हैं। अरे तो मुंबई आए हैं तो थोड़ा गाँव की एरिया हो, ये है से आराम से आपन तरक्की करिए, ओकरे बाद चलब। अब यहाँ केहू पता ही ना हो, अब यहाँ हम तबेला खोले दिए हैं, आराम से यहाँ दूध बेचब, ओकरे बाद पैसे पैसा होए, और उस तरह केहू शक होए ना तो दिक्कत हो जाए ना कि नहीं भाग भाग के आई हैं। एकरे वजह से कुछ दिन कष्ट कइले, वह देखा भैंस गोबर हागे हमें, जाओ के उठाई के ले जा। हम अपने घरे कबहूँ नाय करे रही, यहाँ आए के हमें ई कुल करे के पड़ता। अच्छा, तोहरे नाते हम भाग के आए हैं ना, आखिर तू कहे रहू, तो यहाँ आए तो कुछ हाँ, तो का करी? हमरे घरे वाले जान के रहे सब, हमार अंते बियाह कर देते तब। तो ठीक है, जा हो गोबर हागे हो भैंस उठा ले, जा, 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 हाँ, नहीं पकड़ा। हाँ, जा, जा उठाए फेंक देते। एक हाथे से एक कोरी कई देत हई, बाद में ले जाए के फेंकब। का बताई, सरवा भाग के त चली आई ही, पछतातउ हई है। लेकिन कितना आदमी होत हैं, जब केहू भगाए के लेके जात हैं लड़की के, त कौनो के नचावे लगही, कौनो के धंधा करावे लगत हैं, कौनो कौनो तो बेच देत हैं, यहाँ तक कि कौनो कौनो काट के फेंक देत हैं। फिलहाल ई त ठीक है बाटे, वैसे भाग के चली आई ही, कौनो दिक्कत नाई बा। लेकिन का बताई, चला कौनो बात नहीं, आज गोबर उठावत है, आज नहीं तो बिहान जब हमार भैंसियन बच्चा उच्चा दे देही, दूध उध ए काजल। आय? का बड़बड़ात हो अकेले? कुछ नहीं, आवत है, रह जा। यहाँ आवा। आवत ही, रह जा। उठाई भाऊ? आय? उठाई भाऊ नाई? हाँ, एक कोरी कई देहे है। अच्छा, आवा, कई के कोरी कई का। ठीक। अब बाद में फेंका। का बोला? एक घंटा से वही का करे लागो? उहे गोबरवा एक कोरी करत रहे, हमके एक कोरी कई देबे तो बाद में फेंकाई जाए। ई का, अच्छा, ई ते गोबर तू, हाँ, रुक जा, पानी डाल दे। हाँ, हाँ, रुक के डाल दे। रुको, पहले थोड़ा सा पी ले। से। हाँ, बैठा, बैठा, बैठ के, बैठ के, ऊपर नहीं आए। अच्छा, यार, आराम से गिराया। ई कहा थे, बोला। एक ही जगह हगे रही भैंसिया? हाँ भाई, तो एक ही मिली हगे बाटे है। चला, ई कहा थे, का? लेकिन जिंदगी हमने के मस्त हो ना? जिंदगी त मस्त त बटबई करी, बस आज थोड़ा बहुत गरीबी बा, परेशानी बा, आगे चल के के जाने सही होइ जाए। आ, तेरी का जनी कौन बात करत हो? बस अब ये जान लो, 2 महीना और बीते दे, ओकरे बाद हे दोनों बड़की भैंस बिया जइहें, ओकरे बाद तीसर के महीने में हाउ छुटकियो वाला, ओकरे बाद दूध ही दूध होइ जाए, बेचे आराम से एक नंबर, जानू। हम जानत रहे का, हम और केहू के संगे भागे ना जानत रहे का? लेकिन हम काहे तोहरे संगे भाग के आए हैं? हम जानत रहे तू अच्छा खासा इंसान है, अच्छा खासा लड़किया है, अच्छे परिवार से है, यही के नाते भागे, नहीं तो हम भागित नहीं। लेकिन एक चीज इहो जान ला कि आज तक मोबाइल बंद करे है, घरे से हमरे बहुत फोन आवत हुए, दोस्तन से पता चला है कि घरे वाले तोहरे बहुत हेरत हैं, लेकिन हम बताए हो उन्हें कि घरे बताए दे, तबे घरे वाले शांत हो गए हैं। लेकिन भागे वाला बताए ना है सिस्टम, हम बताए ही कमाए गए हैं। हाँ, तोहरे घरे त ठीक बा, तू बताए दिहा, तू कमाए गा है यार, और हमरे घरे वाले? तोहे कहे रहे ना कि फोन आवत कह दू, हम हॉस्टल में ही पढ़ाई आई है। कैसे बताए दे? तूहू गजब हो। हॉस्टलवा में हमार भैया पहुँच जइहीं ने। कैसे बताई जाए? चलो, ओके बिना हम आज शाम के सोचब कुछ बात, लेकिन इतना जान लू कि 2-4 साल और बीते तो ओकरे बाद सब शांत हो जाइए, जानो, कौनो दिक्कत हाँ, वैसे भी कौनो दिक्कत ना ओकरे बाद चला, हो भैंसिया देख ला, हऊ वाली देखा दरेरत है, तनी ओके लम्बे बांध दे, तनी। चलो, अच्छा। ई देखत हो, ई वाली हवे जौन है, ई वाली भैंसिया और हऊ वाली, ई दोनों बस ज्यादा से ज्यादा ना 2 महीना बाद बियाई जी, ओकरे बाद यही वाली जौन है, ओके तीसरा महीना लागे बस। ओकरे बाद हम दोनों जने आराम से मस्त एकदम, कितना टेंशन है, मस्त एकदम। लेकिन एक चीज बताई आज, आज हमार मनपसंद के बनावा। का? तू नहीं जात हो का? हम जान के, चला, हम दिन बताओ, हम बनाई देब, चला, ठीक। हाँ, ठीक। ओकरे बाद देखा, देखा, वो देखा, वो आगे रहा, वो ना उठाओ तू। लागत है वही खगेस का? हाँ, वही खगे, हम गए थे, देखे रहे, तब ना आए रहा था। चला, कौनो बात ना हम, लेकिन अब हमने के गृहस्थी अच्छा चले, ओकर एक काम कर तू। का? आपन एक बार फोनवा खोल तू। अगर घरे फोन आई हो तो? यही सरवा सोचत है, का बताई वही, हमहू ये कब्बे सोचत है। उहे तो बतिया हमहू कहा है ना, घरे फोन आई गयो तो हम कहब का? हॉस्टल के बताए तो भैया पहुँच जाई, मौसी के यहाँ बताए तो वो पहुँच जाई, सब तो फोन आवे जाए लगे, बात ही परत ना। हम अपने दोस्ते से बताई का? का? लेकिन बताए के बाद वो पता चल जाए कहाँ है। छोड़ा जाए दे, ई कुल टेंशन लेबू, जैसे अब 3-4 महीना बीते गया है, एक आध 2 साल और बीते गया, ओकरे बाद टेंशन खत्म हो जाए, ओकरे बाद मस्त एकदम, जब 2 साल बीती जाए तब ओकरे बाद खुदे बताए देवा जाए हम सब, ठीक है? ओकरे बाद हम जब 1-2 साल बीत जाए, टेंशन खत्म हो जाए, ओकरे बाद तब तक यहाँ हम अपन सिस्टम कर देब, ओके? बताई ने, जब अपन भैंसियन बेचई ही ने, एक भैंस जब बेचा तब ओकरे बाद ईटा उटा गिरवा लिया, अपन छोट के घर बना लियो जाए, दुई जने बदे तो के। का बात करत हो, एकदम हमरे मन के बात कहू। उहे बिना ते इतना बड़ा तबेला खोले है, आज हम भले से दूसरे के भाड़े पे है जमीन में, कल के आपन खुद हो। छोटवारे घर बनाए, जौने हम दुई जने रही आराम से, और बस हमार सबका बर्तन रहे, खाना पीना वाला सामान रहे, हर एक चीज आपन सिस्टम बनाए। एक नंबर तू बात कहू, हो ही जाए। अब एक काम करा, चला हम लोग खाना वाना खाए लेवा जाए। अब भाई रात गोबर अब हाँ उठे बाद में, ठीक है? चला।